बेटवा पतोहू बिना हो, बेटवा पतोहू बिना घरवा न सोहे, भजन बिना, भजन बिना मनवा न सोहे बहिनी, भजन बिना। भजन बिना मनवा न सोहे बहिनी, भजन बिना। को अम्मा, कहाँ गए? हे या, यही वरिया त गवा है। हम का जानी मोटका कहाँ गा, का हमसे बताई के जात है? उनका त और नाय पता रहत, हमें जाए के रहा माई खिया। इनका रोज डोला सजा रहत है नैहरे जाए के। रोज तैयार रहत ही माई खिया जाए के। का बात है रे माई खिया जाती है? का वह का बूढ़ा हमार my phone किहे रही ही, बलाए है। यही एतनी टहल भदारानी बा। आ तोहार माई चू से करे, बस तैयार होई जाबू। जा, जाती है त जा। बतावा, एतना जरूरी रहा आज हमका नैहरे जाब, इनका पता नाई न। ना जानी कवन इनका रोज जरूरी काम रहत है, कूद कूद नैहरे पहुँची रहत है। का वाय? नैहरे जाती है, तुमका हेरती है, और का वाय? पहिराए ओढ़ाए दिया, टिकुली सेंदूर लगाए दिया। हाँ? का वाय रे मोटकी? तुही का तो हेरत है, कहाँ गा रहा? खियते गा रहन, बरसीन लावे, और कहाँ गा रहन? वक़्त केहू ख्याल होए ना। हमसे देश के परपंच ना करा, जौन हम कहत हई वका सुना। चला कहत हई, चलबा कि नाय? कहाँ चले कहती है? नैहरे जाए कहत हई, और कहाँ जाए कहत हई? अबहीं गए तो रही हूँ, अब फिर नैहरे जाबू? होली नाय नीची कहानी बे, जात हई होली मनावे नैहरे। हाँ, अब बड़ा बड़ा बिटिया बेटा होइ गया तो चला अब तू नैहरे में होली खेला। का बिटिया बेटा बड़ा बड़ा होइ गया तो हम नैहर छोड़ दी? चला जवैया है ठीक बा मोटकऊ, लेकिन आ जवैया है बहनोई, उनका आवै दिया, बिहान में सब चला जइहैं तब तुहें ले चलब छोड़ आऊ। चला ठीक बा, बिहाने छोड़ दिहा, तब ऐसा नाय कहते। चला ठीक बा, फिर बिहाने चला, लेकिन चलक बा, ना फिर कहा कि का करे चलबो। अरे जा तू मोटकऊ, बहनोई आवत है, उनका कुछ खाना पीना बढ़िया बनावे के तैयारी करा। अबहीं होली कई दिन बाय। का करबी माई, ओकरे नैहरे वाले बलावत हैं। नैहरे वाले बलावत हैं, पठौते ना। बस हमका टेम टेम पे खाना नाश्ता चाही बस। खायू कि नाय खायू? खाए हई। फिर ले आई? इतना हाली हाली नाय भुखाई जाई थी हम। ओकरे जाए के बाद हम कहत हई। तू रोज उनका विदा करे और रोज में नैहरे जाए के तैयार रहे। आ तू ले टुकुर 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 टुकुर, हो लग जाबा मेहरारू के पाछे। हाँ? अरे जाए दिया तू माई, किचिर किचिर हमका नीक नाय लागत। अबे ना लइके जाब तुम्हारे दिमाग खराब कई दे। वो आए ना, देख लिहा चाहे, बिना फगुई के आए ना। अरे हाँ ना, इहे माई, देखत है कि करे वाला बाय ना घरे, इहे कैसे ना जाई, हमारी हटी जाई ना, ऐसे पकड़ पकड़ लगाए रहे हमार माई। सरवा मेहरारू वाली ना करा तो मेहरारू मुँह फुलाए ले, और मेहरारू वाला करे लागा तो माई मुँह फुलाए लिया था। मनसेधुन का तबा एकदम गाती। मुझे साजन के घर जाना है, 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 मुझे साजन के घर जाना है। का हो बेटी, के बहुत साजत बजती रहा। का भाई, तोहरे मारे मेकअप वेकअप ना करी का? अरे, एक जने आवत है आने, त का करी, तैयार न होई? हाँ, हाँ, जानत है, तब तुम्हारे एकदम जुटी नहीं गए है। हाँ, और का हाली तैयार हो जाई, का हो जब है तब तैयार होबे। गए हुआ दुनिया भर के टहल बाटे। चला ठीक बा, फिर तैयार हुआ। आ जानी कहाँ का कालुआ? का हुआ बड़की अम्मा? आइ गया हैया काटू? करे कलुआ, तोर बदमाशी छूटे कि ना छूटे? सुखवा के मेहरारू तू ढेला मारे रहा है। ओए रे मोरी मैया, के कहत रहा बड़की अम्मा? कलुटऊ नइके अबहीं काए रहे सुखे भैया, और हन लइके। अब उनका मेहरारू नहात रही अंगना में, आ तू ढेला लइके मारा साथ के ओकरे लाग गए बेचारी के। अरे तो हमें कौन पता बड़की अम्मा कि उनका मेहरारू नहाए बैठी है। हम कहे तुहे कौन जरूरी बा दहिजरू पुतऊ ढेला मारे का? अरे बड़की अम्मा, जानबूझ के ना मारे, ऐसे चला गवा है गलती से। गलती से चला गा, ऐसे कैसे चला जात है गलती से? आज के बाद ढेला अगर मारे, तब मार तो मुँह पीछे हो जाए, हाँ। हाँ, ठीक बा अम्मा, आज के बाद शिकायत सुनबू त कहियो। हाँ, चला बैठा घर में, अब कहूँ जाए ना, नहीं मरबो करब। अरे का हो बुआ, माँ सज बजी जावती है, फुफ्फा अवैया है का? ये कोई लहटाऊ और इनका ज्यादा फिकिर परी रहत है। अवैया तो है, का करी? अरे हम तो पहले ही जान गए हैं ना। हाँ, कर लिया मेकअप, कर लिया, कर लिया, लिपस्टिक पिस्टिक लगा लिया खूब तगड़े में। अब तो भैया फुफ्फा। हैया धरू नहीं के, जाबै कि ना हियाँ से कलुआ? हमार लिपस्टिक दे के खड़ा है। फिर हमरे लगे बैठा थे, हमें भुकवावे की ताई। जा हियाँ से, जा पढ़ाई वढ़ाई कर। अरे बुआ, एतना नीक लागत है, देखै नाई दिया तू 2 मिनट। हैया धरू करियऊ, आया है मेकअप देखै, देखा बैठ के मेकअप। तू तो बुआ नासा भड़क जात ही। चुपाई मार के चला जा, जा पढ़ाई वढ़ाई करा, कलुटऊ, आया है मेकअप देखै हमार। खा लिया गवइया बिस्कुटवा, खा के पनिया वनिया पी लिया। हाँ, हाँ, अम्मा, पनिया हम पी लिया था। और जा कहि दिया तैयार हुए, ज्यादा देर रुकब ना, जल्दी चली। अरे गवइया, आज रुकते ना, मार भागम भाग के है हया। आज रुका, मुर्गा उर्गा बनाई, खा बकाई दे, तब बिहान जाया। अरे नाही अम्मा, ऐसे बहुत टहली बाटे हमरे जीव का, हम रुकब उकब ना, नहीं हमार अम्मा बोले लागे। अरे गवइया, एक रात भर में केतनी टहल कइ लिया बा, आज रहा बिहान जाया। का बताई अम्मा, आलू हमरे खोरी जात बा, मनई लागा है, रुकी ना पाउब, जाब जरूरी बा। जा कहि दे फट से तैयार हो, लेके जाई। चला ठीक बा गवइया, ना रुकबा त जा फिर। दुलहिनिया, ए दुलहिनिया, देख त बिट्टी तैयार भई, कहि दे आवे। आवा बिट्टी आवा, बेगिया हम लै आए है। चला उठा, का बैठा है, हम तैयार तो हई। अरे नंदोई, गाड़िया लइके सड़किया पर ले चला, हम सड़किया पर लइके आवत है बिट्टी का। चला बिट्टी, सड़किया पर ले छोड़ आई। अब बेगिया लइके खड़ी का हम अटका दिया जाए। अब बहिनी फोन करा कियो, हाल चाल देहे जाए, नीक बेकार जैसे होए। ठीक बा माई, हम फोन करब संझवा सबेरवा दोनों टाइमिया। अच्छा चलत हई भौजी, राम राम। पाए लागी अम्मा। नमस्ते नंदोई, नमस्ते, नमस्ते। तो यही बढ़िया गड़िया लेहे आए होते नंदोई, बैठी जाती, बेगिया पकड़ाई दीती हम। अरे भौजी हे लावा हमें दिया, हम बैठ लेबै चली जाबै। आ तू जा काम देखा अपन, नहीं भैया इहे बची लाई लगी है। अरे भैया, बड़ा भैया, भैया हम डराई थी ना, तू जा आराम से। चला अम्मा, अब तो गई है बकावला खतिया। अरे निखरतिया, मटकाव कि नाय? चलत हुआ तो चला, छोड़िया ही ना, फिर हम जाब आब ना। कौनो खान सुखवा गाड़ी मांग के लाए है, यहीं लगाए हैं 12 रोज। अब वो गाड़िया मांग ले, तब चली जाए नैहरे मटकाव। एक तो रोज कूदी रही है नैहरे जात है रोज, इनकी ताई रोज गाड़ी हेरा, तेल भरावा, तो ले जाके नैहरे पहुँचावा। आवत यहाँ मटकाव के ले जाए गाड़िया पहुँचाए आई। अरे आवत है, मार चिल्लाता है, कुछ हेरत है। अब का तोहार हेराएगा मटकाव, जौने के मारा काल ही नाय लइके गए। अब आजो ले भाई तोहार कुछ हेरा नहीं बाय। कहो झिनकू के बापा, हमरे कनवा महका झुमकवा देख्या है, नवका जौन खरीदे रहे है। हाँ मोटका, यह पहिरे है कनवा में, देखती रहू लटकाए है। मोटकाऊ नहीं के, हमसे पूछती हैं झुमका झुलनी कहाँ धरा बाय। हम का जानी मोटकाऊ, जहाँ धरत हुआ पहिरुआड़ी के, खरीद के लाए के देबो करी, ओकरे बाद कुल हमही बताई कहाँ धरा बा, कहाँ उठावा बा। उ बात ही ना ना झिनकू के बापा, अबही कलिए हम झुमकवा, उ बात ही नाई ना हो झिनकू के बापा, धरे तो हम धरे रहन है, लेकिन कलिए उहे बेगिया खलिहावत रहन है, तो कलुआ के दिहन कहाँ ले जा, वही बेगिया टांगी बा, वही में धरे आओ। का जानी कहाँ धई दीस, मिलत ही ना आई ना। अरे तो कलुआ से जाके पूछ लिया मोटका, का हमसे पूछे आए है? कहाँ बाय कलुआ? कलुआ गा बजारे, हुआ तो पूछी ना लीत। तोहार सब काम है वैसन रहत है मोटका। का भा रे माई, का भा? अरे भैया, उहे हमार सोना वाला झुमकवा का जानी कहाँ हेराई गवा। ए झिनकुआ, अपने बुआ के लगा फोन लगावती तिनची। अब का मोटका? अब हमरे बहिनिया के लगा काहे फोन लगावती है? अरे आज सबेरवा बिट्टी गई अपने घर, कि जान भूल चूक से वनही लइके चली गई हुए। मोटका तोहार दिमाग खराब बा, हमरे बहिन के ऊपर तू शंका करती है? लागत बा मोटका तोहरे जाति नाते और रिश्तेदारी में दरार पड़ी जाए। अरे ई नाय कहत हई हम कि जान बूझ के लइके चली गई, कि जान भूल चूक से चला गवा हुए, एकदम पूछम कवन हर्ज बा? पहिले नीक के हियरी न मोटका, कान पहिले नटुआई, कौआ हड़ावे लागी। अरे हम सबेरवा से हियरत हई, सबेरवा से हियरत हियरत दोपहर होई गवा। अक्को घरे में अक्को जगह बाकी नाय ना कि जहाँ न हेरे होई। पूरा बक्सा उल्टी देन, पूरी पेटी उल्टी देन, अलमारी कुल कुरई दिहन, जितना झोरा झंखड़ी टांगे रहन घर में सब कुरई कुरई दिया खिली हन। यक्कम कहूँ हइये नाय ना झुमकवे। लगा झिनकुआ लगा फोन, एकदम अपने फुफ्फा से पूछी ले, बुआ से बदियम बताए। का रे माई, अब फुफ्फा काव सोचिहैं? आ का सोचिहैं का दहिजरे पुतऊ, तुहू अपने बपवे खान हया। तू फोनवा लगावा, हम बतियाई लेब जौन बतियाए के बा। ए नहीं तो। मोटका जहाँ ले तू करबू तहाँ ले नास है कई देबू, नास के बिना छोड़बू ना। त माई तोरे लगा मोबाइलिया होए लगाए ना लेती फोनवा, हम ना कहबो अब, हाँ, नहीं तो। रहा दिया छिन्नी गाड़ू, अब बूढ़ा कहे होती लगावे के ना, तो 12 दाई लगा दिया इनके बिटिया के लगे फोन। रहा दिया, हम ही लगा लिया थे। हाँ भाभी जी, प्रणाम। खुश रहा नंदोई जी, ये बतावा और हाल चाल बढ़िया बा, बिट्टी भले हई? का भौजी, अबहीं अउती नहीं है, मोहाए गई तनिन देरी में, भले ते यहाँ। ए नंदोई जी, एक ठो काम रहा, सोचत हई कैसे पूछी, कैसे ना पूछी। सोचत हई अबे तुहें बुरा ना लागी जाए। अरे ऐसन कौन बात है भौजी, पूछा बेझिझक। ए नंदोई, तंची बिट्टी से पूछते, उनके बैगिया में हमार झुमका त नाय चला गा बाटे, हो सकत भूल चूक से चला गा हुए। अच्छा अच्छा, ई बात है बा। चला ठीक बा भौजी, अब हम पूछ के बतावत हई। बतावा, ये मोटका हमरे दमादे से कहि दिही, हैं? इज्जतिया लइ लेबू मोटका, इज्जतिया लइ लेबू। अगर ना निकरे हमरे बिटिया के लगे ना, तो यही तुमका अब्बे कूटब हम। हाँ, हाँ, कूटी बूढ़ा, अब निकर जाए तो। का कही मोटका? एकरे माने तू सोचत या हमार बहिनिया तोहार झुमका चोराइ लिहिस? दिमागवा सही किहे रहू मोटका, दिमाग खराब ना कहियो हमार। अरे का इतना चिल्लाता है हमारी पूत? अबे पता ही लागी जाए का होइगा हमार झुमका के करे लगा बा। जा मोटका, करा जवन तुहे करे खुए, माने वाली तो तू हयू ना। हम कही थे इतना तोहे सब जने चिल्लात हा, पूछम कवन हर्ज बाय? जब ना कहूँ मिलत बा तो पूछी ना। अरे का भा, केथुक ताई बलाया है? हम ई कहत हई तोहार भौजी फोन किहे रहिन, कौनो झुमका उमका उनके हेरान बाटे, तो देखा तू ही तना लइके चली आए हयू। का कहे? हम का करे भौजी के झुमका लइके आउब? अरे जैसे तोहार भौजी फोन किहे रही कि कहूँ मिलत नाई ना, देखा भूल चूक से चले ना गए हुए बेगिया में। टोपियाहू, तोहार दिमाग खराब भा बाटे, हम अपने भौजाई गहना चोरा के लइके आउब? देखा मालकिन, रखे हुआ, लाए आए हुआ, तो कौनो बात ही नाई ना, भूल चूक होइ जात है मनई से। अबहीं कुछ बिगड़ा नाई ना, लावा दिया, हम ले जाई पहुँचाए आई। उछिन्नी गाड़ू, जब कहा थई हम नाई लाही, तब का हमरे पीछे पड़ गया है। ई बतावा मालकिन, जवन चीज तू एकदम मुँह से कह दिया थू, तवन हम तोहरी ताई खरीद के लाइके दे दी थी। अब तुहका झुमके पहिरे के रहा तो हमसे कहे होती। देखा मालकिन, झूठो तू कुछ मंगावा तू, तुरंत हम लाइके दी थी। और तुहे झुमके पहिरे के शौक रही तो हमसे बताए हो तू, पैसा वैसा बटोर के कुछ दिन में लाइन दी थी। का करे तू ई सब काम करे लागियो? टोपियाहू, अबे तोहार टोपिया पिया नोच लेबे का बता दिया थई, हाँ। जब हम कहा थई हम नाई लाई झुमकी झुमका, तो काहे नाई मानते? नाई लाई है, कल्ले बताए दिहू। जितने सिधाई से पूछा थे, उतने तोहरे समझ में ना आवत बा। जब कह दिहन हैया काटू नी माहुर गाड़ू कि हम नाई लाई झुमकी झुमका, तो काहे नाई मान जाते? रही जा हरामजादा, तू ये सना मानबू। बियक कहाँ बा? तोर बियक कहाँ बा? भाई कमरा में धरे तो है, जाते ना देखा। रुक जा तू हरामजादा, रुक जा। हाँ जा, ला आवा हैया काटू, देख लिया, झुमका धरा बा कि झुमकी धरी बा। आज अगर यही बेगी में झुमका निकल गा, तो अपन पीठ मजबूत किहे रही हरामजादव। अरे, ई का बा? इहे तो आ झुमका बा हमारी जान। अब बोला हरामजादव, के धरे बाई तोहरे बेगी में झुमका? आही रे मोरी मैया, हम ना जानी थी झुमका हमरे बेगिया में कहाँ से आई गवा। हम ना धरे रहन झुमकी झुमका। अच्छा, अब पकड़ गई तो कहत यहाँ हम ना धरे रहन है। हरामजादव, मारी तू हमार नाक कटाई लिहू, अब कवन मुँह लगाए नैहरे जाबू? केस कवन मुँह लगाई के जाबी है, मुँह लइके जाब नैहरे? और कौन मुँह लइके जाब? का हम चोरी के है? हम ना धरे रहन झुमकी झुमका। ओ देखा, चुअरी ऊपर से सीना जुअरी। केस चुअरी? जब कहा थई हम ना लाए रहन तो हमका चोर वोर बनाए ना बताए देते ना, टोपिया पिया नोच लेब तोहार। हमार टोपिया नोच लेबू, हाँ? जितना तुहे बोलित ना, उतना तू कपारे चढ़ी गए है। रह जा, पहले तुहार मरम्मत कई दी, तब पहले आगे दूसर कुछ काम करी। तुहार हिम्मत कैसे कही अपने भौजी गहना चोराई के लेके आवे का? कौने चीज तुहे कमी हम करे हई? काहे तू चोराई के लायू? जब कहा थई हम नाई चोराए हई कुछ, तब नाई मानते। अरे रामो, अरे मोरी मायो, अरे ना मारा हैया काटू, हम जब कहा थई नाई चोराए हई झुमका। इतना कचर दुम पाए गयो, तब नाई कबूलत यह कि हम झुमका चोराए हई। हाँ, जब हम कहा थई नाई चोराए हई, तो नाई चोराए हई, हम नाई जानी थी हमरे बेगिया में कहाँ से आएगा। सब ऐसे कहत है, जब चोरी पकड़ी जात है ना, तो सब ऐसे कहत है कि हम नाई चोराए रहन। चली अपने सार के लगे फोन कइके बताई दी कि झुमका मिल गवा बाटे। का बताई, इज्जत तो बहुत जाती बाटे, लेकिन अब का करबे करी, इनके नानी की जाती चाहे जौन सुने के पड़े। बतावा, अब्बे सुनिहैं तो का सोचिहैं। हेलो। हाँ नंदोई, बतावे। ये भौजी, अब का बताई, कुछ कहत नाय बनत बाटे। झुमकवा आपके जौन हेरान रहा, उ हमें मिल गई ही बेगिया में रहा, यानी कि अब हमें लागत भूल चूक से कहूँ चला आवा हा। भूल चूक से चला आवा कि तोहार मेहररुआ चोराए के लइके गई बा? अरे नाही भौजी, ऐसन बात ही नाय ना, कहूँ इधर उधर होइगा होए। और ठीक बा, हम लावत ही पहुँचाई दी थी झुमकवा। घर वर देखियो, हम जात हई, जाई तोहरे भौजाई के झुमकवा वापस कर आई। मारी नाक कटाई दी हमार नाक। ये सुनाई जानत रहन तुहका तू इतनी चोट्टी निखरबू। जब कहा थई हम ना चोराए रहन, तब ना मान जाते। यही रुआवा और भिलभिला, जाई लौट आई, तब तुहका फिर कचरी। जा टोपियाहू, तू कहा ये माई पकड़ के लइके जाए। कहा थई हम ना झुमकवा चोराए रहन, हम ना धरे रहन, हम जनबे ना करित कैसे हमरे बेगिया में आएगा। तबई उछिन्नी गाड़ा ना मानत बाय। हैया काटू मारी। भौजी, ए भौजी, अरे कहाँ हई हो? का भा नंदोई, मिला झुमकवा? ए देखा भौजी, इहे तो रहा है। अरे हाँ, हाँ, इहे हुअबइ करे। लिया भौजी, लइ जा धरा आपन सामान, भूल चूक से चला गवा रहा हमारी जान। हाँ, और का गवइहैं, भूल चूक से गवइ रहा। और का हमार बिटिया झुमका थोरा लइके जाई अनके। भूल चूक से गा रहा बूढ़ा कि चोराए के लइ गई रही तोहार बिटिया? चोट्टिनिया आए रही हमार झुमका चोरावे। अब दुबारा उनका अपने घरे टिहिटे न दियब। अइहैं तो तुरंते उनका भगाउब। हाँ ना लिया भाभी, आपन झुमकवा धरा, हम जाती अपने घरे। हाँ जा, और उनका चोट्टिनिया समझाई दिहा, दुबारा हमरे घरे देखाई ना पइहैं। हाँ, एका बताई दिया थई। चोट्टिनिया आए रही, हम तबे तो एक दिन पहिले से तैयारे होइ गई रही, सजी बजी के हमारे बैग वैग भरी के। सोचत रही ना झुमकवा चोराई ले ही, केतना जल्दी चली हियाँ से निखरी। मोटका हमार बिटिया ऐसी नाई ना, हम अपने बिटिया के पाले पोसे हई, हम जानी थी अपने बिटिया का, तू नाई। हमार बिटिया कभो कहीं नाई सकत, उहो भौजाई झुमका चोराई ले। हमरे ना विश्वास बा, एकदम हमरे ना विश्वास बा। अरे तोहरे का विश्वास हुए बूढ़ा, केका अपने बिटिया बेटा में दोष देखात है? सब इहे कहत है हमार बिटिया, हमार बेटा बड़ा नीक है। उ तो दुनिया वाले के पता चलत है कि गेदहरवन में काव कमी बा, काव नाई। मने तोहार कहे के मतलब मोटका हमार बिटिया चोर बाय। चोट्टिन तो रहबे कीन बूढ़ा, चोट्टिन होबे करे। तबे तो हमार झुमका चोराए लइ गई रही। दिमकवा अपन सही कइके बोला मोटका। का दिमकवा सही कइके बोली है छन्नी गाड़ू? तू कहत रहे हमार बहिनिया ना लइ गए होए, ना लइ गए होए। कहाँ से निकरा ना लइ गई रही तब? अच्छा माता जी प्रणाम, भाभी जी प्रणाम, प्रणाम भैया जी। प्रणाम भैया प्रणाम। ए भैया, जात हा मारे वारे ना हमरे बच्ची का। मारब ना? अरे वनका हम तूर ऊर के बैठाए देही पहिलवै, चिंता ना करा बूढ़ा। जैसे हम सुनन कि झुमका चोरा के लइके आए हैं, तो पहिले लाठी उठाएन उनका तूरन, तब हियाँ आवत है। एक तो हमरे बहिन का मार के आए हैं और दूसरे हमरे सामने बखान करत है। काहे तू हाथ उठाए हमरे बहिन के ऊपर? अब देखा सार साहब, हमार दिमाग एकदम काम नाहीं करत रहा, हमरे गुस्सा इतना तेज लाग रही ना, हम कुछ देखेन नाहीं। खबरदार, आइंदा हाथ ना उठाए हमरे बहिन के ऊपर, बताइ दिया थई। अगर चाहे झुमका लइ जाए, गहना लइ जाए, हार लइ जाए, कुछ भी लइके जाए, हमार बहिनिया तो हुए। छिन्नी गाड़ू नहीं तो बहिनिया तो हुए। अब अइहैं भतार काटो, उनका अपने दुआरी टिहटे न दिए आज के बाद। चोट्टिनियों को, चोट्टिनिया वाली हमार झुमका चोरावे। ए मोटका हे, ज्यादा चोट्टिनियो चोट्टिनियो कहियो ना हमरे बिटिया के, का बताइ दिया थई। तै चोट्टिन, तोर माई चोट्टिन, तोर पूरा खानदान चोट्टा। कैसे हमरे बिटिया के कहे? अरे बूढ़ी, तहूँ का जनी का उधिरी आइ गए। अच्छा माई चुपाई मारे रहो, अब तक कुछ बोले ना। भैया काटू, तू बहुत चपड़ चपड़ करत रहा। हमार बहिनिया ऐसी नाई ना, हमार बहिनिया वैसी नाई ना। कहाँ से निकरा तोहरे बहिनिया के बेगिया मा से, जब ऐसी वैसी नाई ना तब? अरे मोटका, हम अपने बहिन का जानी थी, हमार बहिन ये कब्भो नहीं कह सकती, समझ गयू? होइ सकत है कहूँ इधर उधर कपड़ा लत्ता धरे उठावे में, कि जान तू ही नहीं जाके भुला के धइ देहू मोटका। हम का करे लइ जाके उनके बेगिया में धइ दिया भाई? अबे कलिहे बक्सा मा से निकालन है, हम के अलावा पहिर ली, तो ये तने बूढ़ा बलाए परी ही, तो हम कलुआ पकड़ाए दिए, हम कहन कलुआ लइ जाओ बेगिया में डाल आओ। हम कहन भाई का पहिरी, बिहान जाए लागब तबे पहिरब। तो पहिले कलुआ से पूछ ही लेहे होतू मोटका, कौने बेगी में धरे रहा, कौने बेगी में ना, तबे कुछ कहे होतू। का बड़की अम्मा? का रे कलुआ, ई बताओ, कलिहे जब तोहका झुमकावा दिहन है कि ले जाओ बेगिया में डाया, तो कौने बेगिया में डाए रहे हैं? बड़की अम्मा, जौन हम कहे रही हूँ, वह बेगिया जौन बुआ लइके गईन ही सबेरवा लाल लाल, वही तो डाए रहन है। हाँ? सुनिउ मोटकऊ। तुम तो कहो कि वह बेगिया धरी बा, हम ले जाके डाल दिया, तो हम ले जाके हम छोड़ दिहन है। 50 दाईं ऐसे मोटकी से कहन है कि हमार बहिन चोरी नाय कइ सकत, लेकिन ये मोटकी मानी नाय, फवन कइ दीस ओकरे ससुरे, एकरी जाति हमार बहिन मारी गए। अरे भैया, हमहू कहते रहन, हमहू कहते रहन हमार बिटिया झुमका ना चोराए बा, लेकिन ये मोटकी ना, ये मोटकी जबले हमरे बिटिया पिटवाए ना दीस, तबले मानी नाय। अब तहर करेज जुड़ाएगा मोटकऊ। पहिले कान नाई टोलतू, कौआ हड़ावे लागा थी। अब हमार कौन गलती बा बूढ़ा, जब नाई झुमका मिलत रहा त हम वह कही दिहन है। ये कलुटवा जौन बा करेठवा, ये का बतावे चाही ना कि कहाँ धरे है, कहाँ ना। अरे तो बड़की अम्मा कब हमसे पूछी हो, हम ना बताएन। अब कहा मोटका, तोहरी जाति हमार बिटिया मारी गई बा ना, अब इहे मन कहे बा तोका धई के यही कूटी। चल छोड़ हटाओ बूढ़ी, जवन होए के रहा तवन होइगा, लेकिन माई ध्यान रखे रहे, जब तक पूरी जानकारी ना होइ जा तबले उल्टा केहू बोले के नाहीं चाही। बतावा फुफ्फा बेचारू का सोचे होइहैं, हैं? तोहरी जाति बुआ मारी गई बेचारा। कल्ले में जा अपन झुमकी झुमका कायदे से धई दिया मोटका, अब चल के टहल करा। चला आलू खोदा था और तू ढोए ढोए लइके आवा, नैहरे फैहरे नाहीं जाए के बा। दौड़ देख सुखवा के बलाए ला, ओका कह दे दुइ चार मनई गिने है जवन लइके आवे, आज आलू पूरी खोदे के बा। चली जल्दी अपने बहनोइया के लगा फोन लगा के बताए दी, नहीं कहूँ हमरे बहिनिया के फुराई न मार दिए। हेलो, हाँ भैया राम राम। और बतावा का हाल समाचार बा? हे जीजा, उ झुमकावा जवन चला गा रहा बिट्टी के झोरवा मा, बिट्टी चोराए के नाय लइ गे रही, गलती से चला गा रहा। का बताई हो, कुछ कहत नाय बनत बाटे। एक जनी हमरे जवन हई, उन्हीं दे रहिन कलुआ का, कहिन कि भैया लइ जा वही बगिया में धइ दे, तो उ लइ जाए के वही बगिया में धइ दे रहा बिट्टी के। तो गलती से चला गा रहा भैया, मारे वारे ना हमरे बहिन का। अरे भैया, मारे के बात करत है, हम कलिहाँ सुनते भर मा उनका पीट पाट के धइ दिहन है, हाथ गोड़ तूर के बैठाए देहे है पहिले। आओ बताई, एकरी मोटकी के गलतफहमी के जाती हमार बहिन इतना मारी गए। मन कहत बा एका मोटकी को हम चल के कूट दी। अरे राम हो, अरे मोरी माई हो, बड़ी मार मारे बा दहिजरा क पूत। एस मार देहे बा हैया काटा कि उठी बैठी नाय पावत हई। अरे रमाई हो, अरे मोरी माई हो। अरे मलकिनिया, तै सही कहत रहे, तै झुमकवा नाय चोराए रहे। उ झुमकवा गलती से ओनही कल्लू डाय देहे रहे तोरे बेगिया मा। सौरी, सौरी, बहुत गलती किहन हम तहिका मारि के। का करी, सुनते भर मा हमार देहिया एकदम आगी बबूला होइ गिरी, एकदम बरि गवा रहन। तब्बे हमार हथवा उठी गा, नाय मारी थी ना। लेकिन जतने तुहे मारेन, उतने मुहाबो करी थी, जानियो। हाँ, गुस्सा ना। उठा, चला खाना वाना बनावा। अब का करी, गलती होइ गए तो होइ गए। खाना ना, तुहे चार चूल्हा के आग दे दिया दहिजरा के पुताऊ। हाँ, जैसे मारे है, मार के तूरे है, वैसे जा बनावा खा। मांजा सैंता एक महीना ले। एक महीना पहले हम उठा बना, अब बनावा खा, कमाबो करा, तब पता चले। हाँ?